खानदान तोहार पियक्कड़ है, जब देखो त सटवाली में जुटे रहत है, कौनो और काम तो है नहीं। मन कहत यही गमछा खींच के गटइया दबाइ दी तोहार, हैजा कटऊ नहीं करे। अरे कान झारो, खूँट झारो, आँख झारो, मनई झारो, चुअना टक्कड़ झारो, नोन झारो। अरे कुचुर कुचुर आँख करे बार भल झउआ, बलम ओ ले अउता तेल गमकउआ। कपड़ा आई, इतने दिन से कही थी जाओ निरमा ले आओ, लाए नहीं कि कपड़ा धोए दी। गाँव में चार मनई के सामने यही कपड़ा पहन के जइहें और हमार बेइज्जती करवइहें। अच्छा ई बताऊ, हम तूसे निरमा लावे का कह रहे हैं, लायो? बलम हो ले अउता तेल गमकउआ, कुचुर कुचुर आँख करे बार भयल झउआ, बलम हो ले अउता। ए महाराज, तुहिन से पूछित है। ये देखो, सुनाई नहीं पड़ता है। रही जाओ, बताई थे हम तुका। जब देखो तो फोने में जुटे रहा तो हम कुछ बोली थे, है ना? पटक पटक देब अब्बे हम फोन वोन, समझाओ। अरे तो गाना गावे सीखित बाटे हम। बताओ का कहत? गाना गावे सीखा तो कुछ बोलन सुनाई दिया तू है? यस कहा था, जैसे हम कुछ कही था तो तुरंत सुन लिया तू। तुमसे कहीं चखना बनाए लाओ, थोड़ा सा प्याज और मूली काट के ले आओ। सुनो। हमहू कुछ तू से कहे रहन, कई दिन होइ गए कहे कि जाओ दुकान से निरमा साबुन ले आओ, लाओ तू? बूथन खानी कपड़ा लेके घूमा करत हो हर जगह, बस बहिरसन कहा। तू बहिरसन कही ता, कुल खानदान बहिरसन कहा। कुल खानदान पे ना जाओ तो बहिरसन कहा। तुम्हें बहुत सुनात है, बड़की आए हैं। हमें बहुत सुनाई देत है, तू हो बहिरसन कहा, तू, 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 तू। तू नहीं, कूद, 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 कुत्ता। शांत रहो, शांत रहो। अम्मा, हम बताई थे के है बहिरसन कहा। हाँ बच्ची, तू बताओ। बाबू हैं बहिरसन कहा। हाँ बच्ची, तू सही कहो। सुने हो? यहियों कुछ ना सुनाई दिया। और इनसे बड़ी तो तू हो बहिरसन की ही। जौन हम कही थे ओका दुइनो जने नहीं सुनत हो, और जौन हम नहीं कही थे ओका दुइनो जने सुन लेत हो। तोहार पूरा खानदानवे बहिरसन कहा है। कान झारो, मुँह झारो, खूँट निकारो, करेक्टर झारो, नुअन झारो। काव झारत हो भैया? कान झारो, आँख झारो, गूंजी झारो, मुँह झारो, टोना टक्कर झारो, नुअन झारो, शरीर झारो। झरा लियो दादा, बहुत नीक झारित है अम्मा। रुपया पैसा के टेंशन ना लियो दादा, झराए लियो अम्मा, चाहे सीधा दियो, पिसान दियो, आटा दियो, चावल दियो, गेहूं दियो, रुपया पैसा दियो, सिकड़ी दियो, कान के बाली दियो, गूगल पे है, फोन पे है, पेटीएम है, सब कुछ एक्सेप्टेड है। झराए लियो अम्मा। काव झारत हो भैया? अतनी देर से कहा भैया, इन्हें कुछ सुना नहीं पड़ता, इनके पहले कान झारो। कान झारत है और का झारत है? फरुहा लाई भैया, के तो झरबो। नाही दादा, उजार लेहे हन। लाओ अम्मा, साफ कइ दी, काने में खूंट जम गा होए, कुकरो से ज्यादा तुम्हें सुनाए लागे अम्मा। भैया, हमार नहीं, इनके झारो पहिले, इनका कम सुनाई देत है, हमार कौनो बात नहीं सुनत है। हमारे झार दियो फिर, लेकिन नौ झार दियो, हाँ? पहिले जाओ तू झरवाओ अपन। लाओ दादा, किंची एकर खोलो तब भाई कनवा दिखाई। अरे नहीं दादा। कैसे पूछे हमारे अंगोछा उठाए हो, हैं? अरे गलती होइ गई दादा, बैठो अब ना उतारब। सारे मुन्नुक माई बियाह में हम अंगोछा ना उतारे हैं, बियाह ऐसे भवा हमार। अच्छा ना उतारब। तो कस के खूंटवा निकारब फिर? सरका कइ लियो। अच्छा। बस। अरे दादा, ई तो एकदम भरा बा मोहड़ियान एकदम। बहुत गरियाए हैं का अम्मा, अम्मा। अब्बे साफ कइ दियो, अब सब ठीक होइ जाई। डराव ना, डराव ना, ये तो सिर्फ दिखावे वाला है। अरे, ई का होए? ई दादा, जब ज्यादा मलबा आवे लागत है, तो यही से काट के निकाल ली। वाह दादा, वाह दादा, दोनों परानी में बहुत प्यार है। काकी तोहे जानेमन कहि के हरदम बलावत हीन। सारे तू यहाँ कान साफ करे आया हो कि जन्म कुंडली निकाले बैठा हो? कान चुपाई मारे, साफ करो। नहीं, नहीं, उ तो देखान नहीं है माँ, तो वही हम कहा लाओ। बवाल करा जो सारे। चौंकव ना दादा, चौंकव ना। 6 महीना पानी से नहीं नहाए हो, गंधात हो एकदम भट्ठा परा बा। दूसर औजार निकाल। अरे बच्चा, पानी जे नहात है, उ लिबास बदलत है, और दारू जे नहात है, उ इतिहास बदलत है। बात करत है यार, साफ करो तू कान। रुको, कौनो सामान लाग रखी, जौन रहे तोरे आगे दिखाए, नहीं बाद में लोग बेईमान कह दिए थे। नाऊ ठाकुर मुड़वा कई बार, जितना होए बे आगे ना आए। बस, बस, उचकाओ ना, उचकाओ ना, कौनो भारी चीज है, आगे न फंसी है दादा। हाँ, रुका रहे हो, ई लेव ना। बस, बस, सहमा रहे हो दादा, थोड़ा सा बस और प्रयास करो। हाथी निकल गए है, पूँछ बाकी है। दारू पिए थे का दादा? नहीं यार, दारू पीना गंदी बात है। कनवा से निकरा दादा। कनवा से निकरा है? हाँ। निकरा, लेकिन सार खाली निकरा। चलो, टेंशन ना लियो। हाँ। फिर से मेहनत करी थे। हिलेव ना, अब की हिलाएव ना, नहीं दुखाई जाए, कहबो हमहीं नु करेन है। हाँ। रुका रहा, रुका रहा, थामे रहा, थामे रहा, थामे रहा, थामे रहा, थामे रहा, बस, बस, बस। यही निकरा दादा। पाथर निकरा हो। नाही दादा, पाथर न कहो, तोहरे शरीर से निकरा है, तोहर के दहरा आयो। अब यार उल्टवासी न बतियाओ। नाही दादा, बुरा ना मानो। चुपाई मारे निकारो तू। हाँ, निकारी थन, हिलेव ना, थामे रहा, थामे रहा, अब की भारी चीज है, थामे रहा, थामे रहा। हाँ दादा, हमें लागत तल्ली ले पहुँच गवा है, पिराए लेकिन सहे हो। हाँ दादा, मेन खूंट आ लागत है, खूंट तोरे भरा है। खूब गरियाए हैं इनका की, खूब गरियाए हैं ठेका वाले। पर रुका रहे हो। खूंट आयु। अतना खूंट निकरा हो? अब जवन भरे रहबे दादा, वही तो निकरे। हम तो कहित ना दादा, पूरे शरीर के अगर तू सफाई कराए लियो, तो चलता फिरता बिल्डिंग मटेरियल के दुकान खोल सकत हो तू। ए जवान, तू कान साफ करे आओ, कान साफ करो। हाँ। बोली न काटो, ठीक है? नहीं, दूसर औजार। हम रोज नहाई थे। उ तो दिखाते भाई। ई का? अरे यही सब निकरा अम्मा इनके काने से। बहुत सहे हैं, बहुत झेलत है। हमका पता नहीं कसके सुनाई पड़ता रहा इनका। हैजा कटऊ, हम कहत नहीं रहन कि तोहरे दिमाग में गोबर भरा है, जौन भरा रहा वही तो निकले। अरे यार, तू चुपाई मारे साफ कराओ, तू चल अंदर। हाँ। बढ़िया है दिमाग बतावे। करी, करी था। हमें लागत अम्मा तुहें जिए नहीं देती। लाओ अच्छा, यहू सरका के काम कैली? हाँ, सरका के कैली। गटैया पिराए लागो है दादा। यार, तू काम से ज्यादा बकैती बतियात हो। जुगाड़ है। ऐसे पकड़े रहो। ओहो, भरे हो एकदम मोहरियान बा सारे। जैसे अरे, यही जीव जंतु भरे हो खूब। रुको, रुको, निकलत बाय। और थामे रहा, थामे रहा। थामे रहा, थामे रहा दादा। ये सब काम नहीं करत बा दादा, जूता खाए रहे हो कहियो? अरे पिए के बाद यार जूता लाद देबे तो का फूल माला मिले यार, बात करत हो तू, निकालो चुपाई मार के। हाँ, हाँ। अच्छा चलो बस साफ होइ गवा, बस हिलायो ना। ये दोनों पेचकसवा खोस दी कनवा में करे के। बस होइगा कल्याण। कहन दादा निकर गा। होइगा कल्याण। निकरि गा? हाँ। हाँ, निकर गा। फाइनल। अम्मा, लाओ मजूरी दियो, निकर गा सब। हाँ भैया। यही तोरे आँखी के सामने जौन है, यही सब निकरा है। जौन ये खाए पिए रहे, वही निकरा। हे भगवान, चलो कम से कम साफ तो भा। भैया, कई पैसा बनी तोहार? अरे अम्मा, चाहे सीधा दियो, चाहे आटा दियो, चावल दियो, गेहूं दियो, दाल दियो, नून दियो, मिर्चा दियो, गूगल पे है, फोन पे है, पेटीएम है, चाहे जौन दे दियो, सब ले लिया भाई। अरे यार, तोहे दुइ जने कुछ बोलबो करबो कि खाली मुँह जो ढलावत आओ? कहन अम्मा परेशान न हो, इनके भाई नवा नवा खूंट निकला, इतना बड़ा बड़ा आइटम निकला बा बिल्डिंग मटेरियल का, तो 2 घंटा सुन्न रहे। अच्छा। हाँ, 2 घंटा बाद तुम्हें सब सुनाए पड़े, इनका सब हवा हवाई है, चाहे जौन बोलो। 2 घंटा बाद अम्मा इनका सुनाए पड़े। अब हमें मजूरी दियो, हम चली अपने दूसर दुआर देखी अम्मा। रुपया कई भई, ई तो बतइहो। अब का बताई अम्मा, हुआ तो 1051, लेकिन तू दियो 500। 500? आपस के बात ही है। भैया, अगर इनके कान साफ होइ गवा होए तो इनहू का कर दियो। हाँ, लो कह दी। नाही भैया, हमार कान साफ है। साफ है? हाँ। तो दियो फिर निकरी अम्मा। बहुत ज्यादा बतावत हो भैया, कम कइ दियो। अब जवन दियत हो दियो अम्मा, चली दूसर दुआर देखी भाई। हाँ, हाँ भैया, या लो तो भैया, या लो बच्चा मुन्ना, जाओ अब। ई 10 रुपया है अम्मा, 10 रुपया मनई आजकल भिखारी को नाही दियत। अरे भैया रख लो, भाई हमरे लगे एतरे ना है बस। जे इतना कंजूस जाने होए तो दोबारा आइत ना तोहरे सबके खिया। ठीक भैया। अरे कुछ बोलबो करबू महारानी के? ई का है? वही 2 घंटा एक एक कान सुनबे, चाहे जौनी का बोली। अरे हैजा कटऊ, तुम मर जाते हो ना तो हम दूसर बियाह कइ ली। हम रोजे तुलसी मैया का जल चढ़ाई थे और कही थे, "मर जाए हैजा कटऊ।" पूरा कुल खानदान तोहार पियक्कड़ है, जब देखो तो 70 वाली में जुटे रहत हो, कौनो और काम तो है नहीं। मन कहत है यही गमछा खींच के गटैया दबाए दी तोहार, हैजा कटऊ नहीं कहे। अरे का भाई, कुछ बोलबो करबो? खाली अब करा करा तू। हरामीन कहूँ के, कुल घर हमें चूतिया बनाए हैं। बढ़िया बिरहा लगाई हम। ये मोबाइलियो हमार बिगड़ के बा, आवाजिए नहीं आवत बा एमन। हरामी सब ले ले मोबाइल हमार फूक दिए थे।